भौजी, जौन तू कहत रहे ना कि कहूँ कलुआ का बियाहवा ठिकवाओ, तो हम ठिकवाए हन भौजी, हम फोनवा किहे रहन, तो आए बाटे हमरे मामा हियाँ के, तो बुलाई भौजी। बहुत नीक किहू बहिनी चटकीला, बहुत नीक किहू, जौन कलुआ के बियाहवा लगाए दियो। कलुआ के बियाहवा करे के बहुत जरूरी बाटे। ये सोचना कि कइ दी बियाहवा, अब फंस जाए दहिजरू, तब यहर वहर, यहर वहर लफंगई ना करिहे, बहुत लफंगई करत है। हाँ तो बहिनी बला, बला तो हम यही लागे दिन ठिकाना धराए ली। अरे भौजी, पहिले वो तहार लड़िका पसंद कराए, अउ तू उनका बिटिया पसंद कराओ, तब तो बियाह करबो, कैसे हब से बियाहवे कइ लेबो? हाँ, चटकीला बहिनी, तू बतिया सही कहत बाटी। बलाओ, अच्छा, बलाओ, हम कलुआ का बलाई, अउ आवे, अउ देखाए कि पसंद है कि नाई पसंद है लड़िकवा हमार। तहार लड़िकवा? अरे हमार भौजी, ऐसा ना कहियो कि हमार लड़िकवा हुए। सही सही बताए दियो कि दखिनाई के हुए, नाई सब कहिए कि बताए तने उमर का है, इनके अभी छोट भरक लड़िका है। जा चटकीला बहिनी, तू जवन बात कहत हो, इहे बतिया केहू दूसर कहे हुअत ना, त तेका मारित गलवा पे दुई चाटा। मने हमार कवन उमर बाटे अबही? अबे हम बार बाजार चली जाइत है ना, त हम्मे सब छोकरी कहत है, छोकरी। अरे भौजी, तू कमाल के बाटी हो। चलो ठीक है, हम्मे का करे के बा, हम घर आइत बाटे। आइ जा मामू, आइ जाओ, आइ जा बड़की भौजी, करिहे बियाहवा। नमस्ते हो मलकिन, नमस्ते। आय, मलकिन? अच्छा चलो, कोनो बात नहीं। हाँ, नमस्ते, नमस्ते। हाँ, तो हम सब आहन लड़का देखे, तो सेठाइन बताओ, अपने लड़कवा का सदिया करबो? आय, बहिनी, एक मिला कहत है मलकिन, एक मिला कहत है सेठाइन। अकी हुई से, हमें लागत बा मोट पार्टी बा, मनवा देखो सीकड़ उकड़ पहिरे बाटे, बहुत मोट मोट के। हाँ। मने, बियाहवा काहे न करा जाई? हमार तहार बातचीत बैठ जाए बढ़िया, त बियाहवा काहे न करा जाई? हाँ, त ठीक बा, जो सदिया करबो त लड़कवा का अपने बलाओ, तनी हम देखी त हमार नतिनिया के मेर का है लड़कवा कि नाई। हे मामू, शंका ना करा, तिनचो शंका ना करा। जैसे हम बताएन ना, लड़कवा वैसे बाय। भले तनी भर सांवर है, बाकी ओकरे अंदर अच्छाई कूट कूट के भरा है। जौन कहत नाई है कि हम काले हैं मगर दिल वाले हैं। अच्छा, अच्छा, तहरे कहे का मतलब कि हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं? हाँ, हाँ मामू, वह सेम टू सेम। अच्छा, त बहिनी, तब खड़ी काहे है? आ हमरे बगलिया बैठ जा, आओ। अहे मामू, एतना कुल्ले फल अउ मिठाई कुल ये लेके आयो, एतना खर्चा किया हुआ है। अउ ना पटरी बैठे तो तहार खर्चा कुल चला जाए पानी मा। ए बहिनी, ते टेंशन ना ले। हाँ, एका कुल नाई सोचा जात। हम कइयो जगह गयन है लड़का देखे, और जहाँ जहाँ गयन है खाली हाथ कहूँ नाई गयन है। जाने बहुत ढेर ढेर सामान ले ले जात हन। पटरी बैठे वा ना बैठे, खाली हाथ नाई जावा जात। जौन लेके जाओ, तौन अपन सब खाए पी ले हैं। हाँ, कौनो बात नाई है। ये बहिनी, अरे केहू का कहूँ खर्चा करत के सोचे के परत है। अरे बुढ़वा कहत है, जहाँ जहाँ गए ना, जहाँ जहाँ ढेर ढेर सामान। अरे बहिनी, खाली देखे आए बाटे, एतना हला आए बाटे, और कहूँ पर छकाए छकाई जब हुए लागी, तो ये और बहुत धन दे दादा। ई बियाहवा करही लायक बाय। हम चाहे जौन मेर के, ई बियाहवा तो करबे करब। अरे भले, भले कलुआ दखिनहिया के लड़िकवा हुए, बाकी तो हमही जेरी जाइत है अम्मा। अब देखा हमही लगे सब आए हैं, तो कुछ धना ज्यादा हमही धइले, दखिनहिया का थोड़ा ही दिया। हाँ। हे सेठाइन, बुलाओ, बुलाओ लड़िकवा कहिया, देखा जाए लड़िकवा कैसन है। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, काहे नहीं, देखो लड़िकवा कहिया। ए कलुआ, कलुआ भैया बुला ला, अपने अम्मा का बुला ला, आ ललका चाची का बुला ला, दादी का सबका बुला ला। आ कलुआ आ, तहू हाली से आओ। आ गन बड़की जीजी, हमरे तीनों चारों जने आ गन, का करे बुलाए हो जीजी? आ ई सब के हुआँ आके बैठा है? ए दखिनाही, ई तहरे कलुआ का बात देखा हुआ आए हैं, तब बियाह करे का है, आ तू इनकार करो, आ चाहे हाँ हाँ भरो, हम तो करब बियाहवा कलुआ के। अरे जीजी हो, हम इनकार करे का, हाँ हाँ भरे का, जस मना हुआ जस करो। देखो आप सब देखो, लड़िका हुआ इनका जे हमरे पिछवा खड़ी बाटी, बाकी जिम्मेदारी कुल हमरे है, हमही करे के बा सदिया दिया। अच्छा तो हम आप सबका मिला दी तो अपने परिवारन से। ये दोनों जनी हमार देवरान हुए, और जो सबसे पछवा खड़ी बाटी, मुड़म पाक बा बरवा, वो हमार सासू अम्मा हुए। आ यह दे, यह दे, यह लड़िकवा हुआ जौन खड़ा बाटे, यही सदिया करे के बाटे, यह दखिनाही के लड़िकवा हुआ है। हाँ, तो देख लिया मामू, देख लिया, अपने जौन गिलहरिया बाटे ना, गिलहरिया, वही मेर के बा ई कलुआ लड़िकवा। हमरे गिलहरिया से ई हाइटिया मा कुछ कम देखाई परत है। अरे नाही मामू नाही, उ गूठा बाठा नाही बाटे, ओकर भी कोनो खास किहे बाटे। अच्छा, त ई बतावा जाए कि आपके परिवार में बुजुर्ग यही दादी एक जनी देखात ही, और के मन में सेधू नाई हैं? अरे भैया, तू दादी का देख लिहा, अब दादी वादी का कहाँ गिनती रहत बा। अब नवा नवा जमाना है, नवा नवा लड़के हैं, त अपने शौक से आपन शादी बियाह सब करत जात हैं। हमरे सबके कीन करावा पसंद नाई रहत भैया, त हम सब वही से बगलियान रहित है। यह मोटकी पतोहिया हमरे जौन बाटे, यही से बातचीत करा, तब तहार लोग का काम बनी। अब गहराई तो आके हम तो वैसे खड़ी होइ गएन, तो हमहू देखी सुनी का हुआ जात है, और हमारे कौनो काम नाई बाय। हाँ, तो हमार लड़का पसंद है। बोला सेठाइन, बोलो का कुछ दान दहेज का मांग है? अरे मांगे वाली बात ना कहो, मांगे वाला तो हमरे जियरा में बहुत कुछ बात है। बाकी तो भाई दखिनाही से पूछ ली। का रे दखिनाही, कौनो मांग जाँच है लड़का के बियाह करे तो कौन चीज लेबे? हे बड़की जिज्जी, उ दान दहेज लिए वाला जमाना गवा। अब दान दहेज लिए दिए वाला बहुत गुनाह माना जात बाटे ना। जिज्जी हो, जौन तोहरे जुरे आटे तू दिया, और जौन उनके जुरे आटे जौन वही दिया है। मांग जाँच ना करो जिज्जी। यह देखो ललकना भतरा काटो के, ये और एक ठो भेड़ पड़ी ही। हैं, कहूँ मिलबो करे तो कुछ, तो ये पहल में भाषण दे दी। अरे तो ठीक बा भैया, अब बिटिया वाले हुआ तो देस आए तो लेबो है ये नहीं, तो जौन बन पड़ी तौन देबे करबो, तो कौनो बात नहीं है, ठीक बा, जौन हो सकी जौन दिहे उहे, ना लेबे दान दहेज, अपने खुशी से दे दिहो। अरे त या मालकिन, जब तू कहत हो कि नाही लेबे दान दहेज, त हम देबे का करे करबे? खाली अपने घर से अपन लड़की विदा करबे, पाँच मूठा अच्छत खाली दे के बस। अरे नहीं, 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 मने हम ई नहीं कहते कि नहीं लेबे, हम ई कहते कि मतलब हम अपने मुँह से मांगब ना कि हम इहे चाही। बाकी तो आज काल का मतलब जुग जमाना जनता है, गड़िया घोड़वा तो सब देता है, त उहे समय अनुसार दे ले दिहो। लेबे काहे न लेबे, जौन देबे जौन कुल है ले लेबे, धई लेबे। भैया, देखत हव देहात के मेहरारू न कहे, केतना ललचाई हुअत ही। अउर तू कहत रहो कि हमरे शहर मा देन लेन वाला कुछ नाई हुअत है, तो यही मेर हुअत है देहात मा। अब देखो। हे सेठाइन, हम बम्बई रहित बाय अउर बहुत बड़े सेठ खिया रहित बाय, जानियो। तो शादी हमरे सेठ किहिन अपने लड़की का, अउर देन लेन कुछ नाई है, खाली दान दहेज हुआ जौन उनके यथाशक्ति भवा तौन वही दिहिन है, वही मांगिन कुछ नाई है। तो वैसे हमहू से दिया करा चाहित है। ए भौजी, ये इनसे मांगबा तू का? ये शहर कमात है, बहुत धन कमात है भौजी। इनका यक्का ही बिटिया बा, जौन कुछ देहे तौन वही कत देहे। हाँ, ठीक बा चटकीला बहिनी, जब तू कहत बाटे तो हम कही तब हम अपने मुँह से कुछ नाई कहबे। हाँ तो हे मामू, जब लड़का पसंद हुआ तो बात पक्की कइ लियो, और इन्हें पर छकाई छकाई दे दियो, और फिर ये जाए कहियो तोहार बिटिया देख लिए, और पसंद हो जा, बस दिन ठिकाना धई उठाए। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा। का रे कलुआ का? तोका कुछ दान दहेज मांगे के बा? मुँह खोल, मुँह खोल, कुछ तो बोल। बड़की अम्मा, हमरा काना फूजन भवा बाटे, हम कुछ कह नाहीं सकित बा, हम बाद में तोहरे कान में बताइब। अरे नहीं, नहीं भैया, कोनो शंका वाली बात हुआ तो यहीं बताओ, तुरंत बताओ। हाँ, न करे खुआ से दिया तो बताओ, हम आगे बढ़ी। अरे नहीं भैया, तोहरे लोग आपस में बात करो, लड़कन का का पता है का जिम्मेदारी होत है, न सबका अभी नहीं पता रहत। अच्छा, ये बताओ कि लड़कवा कितना पढ़े वढ़े है? अरे भैया, पढ़ाई वढ़ाई का पूछत है, ई दोपहर तक पढ़े है, दोपहर तक। का रे भैया, ई कवन पढ़ाई हुए दोपहर तक? हम तो नाई जानेन। ई कौनो जैसे कुल बदलाव भा है, वैसे ही कौनो पढ़ाइयो को बदलाव भा है कि मतलब दोपहर तक के पढ़ाई का है? हे बाबूजी, एकरे बारे में तो हमहू कुछ नाई पता है, दोपहर तक के पढ़ाई का हुअत है। अरे भैया, नाई पता है तो हमसे सुनो। लागत है लड़कवा ढेर पढ़े वढ़े बाटे, त हम सदिया तय कैली एक चाही। हाँ, कुछ हमहू को ऐसे लागत है। अच्छा त मलकिन ठीक बा, ठीक बा, कहा त हम बरछकाई दे दी, तो बरछकैया में हियाँ देखित बा कितना जुगाड़ बैठत है। हाँ, तो ले हम बरछकाई दे दीत बा। ई 12,000 रुपया बा, ई बरछकाई हुए, खाली बरछकाई। और केथू मा ना समझो। और हमरे घरे आयो जब लड़की देखे, तब बातचीत और हुई। अरे रे मोरी मैया रे मोरी महतारिया, 12,000 रुपया खाली बरछकाई। अरे दादा रे दादा, सब जात है, खाली 101 रुपया दियत है बरछकाई। अरे 12 रुपया बरछकाई हम दे दिए रे मोरी मैया। हाँ, तो बरछकैया लेते हो, रिश्ता पक्का? हाँ, हाँ, रिश्ता पक्का है, पक्का है। तो काल हमरे सब आवा जाई लड़की देखा है, अगर वही लगे फिर दिन ठिकाना दे थी, ठीक बा? हमार तोहार रिश्ता पक्का, रिश्तेदार हो गए, अब हमहूँ तुहूँ।